हे बड़की जीजी, तनी कुछ गौतियो ओतियो, ई फरा गढ़त गढ़त हमार मूड़ और हाथ दुइनो पिराए लाग है। हाँ जीजी, तनी भर गाय दियो कि हाली हाली दिना बीत जाए। पियसिया के मारे आज दयू जोने मेरे घाम किहे है कि का बताई, दिना ही नहीं बीते आवत है। अच्छा है, ठीक है, गाई थे, हमरो गटैया सुखान है, बकिर तो तोहरे लोग कहा थे तो गाई बजाए दी थे। आज भूखी पियासी हन, गावे बजावे तो चाहबे करी। अरे रोजे आले आले दिना गाई थे तो आज तो गवही के चाही। चंदा मामा रे आई परे आई, नगरी हमरे आई हो। चंदा मामा कब से हम असरा लगा के बैठी, नजरो न आईनी हो। चंदा मामा कब से हम असरा लगा के बैठी, नजरो न आईनी हो। चंदा मामा आइन, झलक दिखाइन, असरा लगा के बैठी हो। चंदा मामा आइन, झलक दिखाइन, असरा लगा के बैठी हो। थरिया मा फल फूल सजौले बानी, असरा लगौले बानी हो। चंदा मामा हाली से तो झलक दिखावा तो थकती नजरिया नु हो। चंदा मामा आइन, झलक दिखाइन हो। चंदा मामा कब से हम असरा लगा के बैठी, नजरो न आईन हो। गंगा जल से कोसेवा भरौले बानी, कोसेवा मांगौले बानी हो। चंदा मामा हाली से अब लेहता अरघवा, तो कोसेवो थकले बानी हो। गंगा जल से करवा भरौले बानी, कोसेवा मांगौले बानी हो। चंदा मामा लिहे ना अब हाली से अरगिया, हम देखी राउर रहिया नु हो। चंदा मामा लिहे ना अब हाली से अरगिया, हम देखी राउर रहिया नु हो। चंदा मामा कब से हम असरा लगा के बैठी, नजरो न आईनी हो। चंदा मामा कब से हम असरा लगा के बैठी, नजरो न आईनी हो। ये पतोहा रानी, तोहरे लोग के भंडारवा होए गए कि नाही? अरे गौवा भर के मेहररुए ई सब तैयार होए होए चली आइन है, तोहरे लोग के होई गए हो तो तुहू लोग तैयार होई के चलो। हाँ सासू अम्मा, हमरे लोग के कुल होई गए है, खीर होई गए, फरा होई गए, पूरी होई गए, सब्जी होई गए है। अब बस नहाए धोए के तैयार होई के पूजा कई के आए के खाए ही खाए। ई हमार मोटकी पतोहिया के ई जेरा खबवा में लाग रहत है। हाँ चलो हाली से सब तैयार होई के आओ, सब गाँव के मेहररुआ भर जुट गई हैं। चलो अम्मा, आवा जाते हैं हमहू लोग तैयार होई होई। ये पतोहा लोग, नइके अटवा के चंद्रमा और कुल बनायो कि नाही? और गौर सुपारी कुल लेके आयु? अरे अम्मा, हमें लोग नइके अटवा के पहले चंद्रमा और बाती और गौरी गणेश कुल बनाई धई लेवा के है। अच्छा चलो ठीक है, तब हाली हाली आओ। ये ललकी दखिनही, हो देख, हो देख, चंदवा निकल गए। और चंदा माई का देख लियो और खूब बढ़िया से पूजा अर्चना कर लियो, जोन मांगे खुद तोन मांग लियो वरदान। ठीक है जीजी, करा जात है पूजा हमरे लोग। हे चंद्रमा महारानी, हमरो सुहाग अमर रखो, हम हर साल तहार व्रत करी, हमहू का आशीर्वाद दियो। हे चंद्रमा महारानी, हमरे झिनकू के बप्पा का बुद्धि दियो। जब देखो जब हमसे बजते लड़ते रहत है और कोनो मेहरारू से हंसी हंसी बोलिए और हमें धई खात है। चंद्रमा महारानी, उन्हों का अकिल बुद्धि दियो। चंदा मामा, उन्हों का अकिल बुद्धि दियो। हे चंद्रमा महारानी, हम आज हमरे उनके कलुआ के पापा आए हैं हमरे करवा चौथ छोड़ावे खातिर, और जहाँ वह रहे दिल्ली बम्बई, हमरे लगे तो रहबे नहीं करते। जहाँ रहे दिल्ली बम्बई तहाँ नीक सुख रहे। चंद्रमा महारानी, हमार सुहाग अमर राखो चंद्रमा महारानी, और तो हमें कुछ नहीं चाहिए चंद्रमा महारानी। हे चंद्रमा महारानी, हमरे सलोनी के पापा हमार कहा मानत है, जौन हम कही थे तोन करत है। हमें कौनो चीज की दुख तकलीफ नाई है, बस हमार सुहाग बनाए रहो चंद्रमा महारानी, हमार सुहाग अमर राखो। झिनकुआ के बप्पा, ई कौनी मेर मुँह बनाए हो, जैसे डायनासोर है? नहीं तो यही में तार मुँह चलनी हम देखब का हम? इतनी भर हंस दियो। ले रे मोटकी, ले, ले, हंस दिहन हम। देख, देख चलनी, हम कितना स्मार्ट, कितना सुंदर दिखाई थे हम। देख, 365 दिन ही जिए नाई देतिउ, डंडा लाठी बेलना से मार मरबू, ताना मरबू। और आज तू ई एक दिन भूखी रह के हमार उमर लंबी कइ के ई चलनी मुँह देख के हमरे ऊपर उपकार कइ देबू। झिनकू बप्पा हो, आज जो हम कुछ नाहीं बोलत ही, तो एकर तू ज्यादा गलत मतलब ना देखाओ, जाने कि नाहीं? बिहान, बिहान, बिहान तुहे हम बताइब, जाने कि नाहीं? आज तोहरे लिए व्रत उपवास राखे हैं ना, यही मारे आज तुहे कोनो गलत शब्द ना बोलब। अरे कलुआ क पापा, ई कौन मेर कच्छावा चलायो, जैसे तोहरे 12 मास गर्मी छिटकी रही थी। इतना शीत गिरे से इतना ठंड हुवत है। आज हम साल साल भर एक व्रत त्योहार है, अब इतना कुल पेंटवा बुसटवा का करबे हो? है नहीं तो कच्छा पहिन के चला आयो, जहाँ देखो जहाँ कच्छा पहिन के चला जइहैं। तुहें हमरे कच्छा से का मतलब है? हमें इहे नीक लागत है, हमें पेंट बुसट नाहीं नीक लागत है। आ तुहें हमें देखा है चलनी में कि हमार कच्छा देखा है? सलोनी के मम्मी, जोन करे क है तोन जल्दी जल्दी करो, जाने हो कि नाहीं? काहे सलोनी के पापा, केहू दूसरे के बरत तुरवावे जाए के का तोहें? अरे नाहीं सलोनी के मम्मी, सबेरन सबेर भूखी पियासी है तू, हाली हाली पूजा पाठ करबू तब्बे तो तू पनिया हम तुहें पियाइबू, तू कुछ खाबू पीबू। ठीक है सलोनी के पापा, तू हमरे बारे में इतना सोचत हो। अरे हम तो का जानी का का सोचे लागे रहन। अच्छा है ता चलनी मुँह देख ली, बस तू पनिया पियाई दियो। हाथों में पूजा की थाली, हाथों में पूजा की थाली, आई रात सुहागों वाली, आई रात सुहागों वाली। हो चांद को देखूं, हाथ में जोड़ूं, करवा चौथ का व्रत मैं तोड़ूं। चांद को देखूं, हाथ में जोड़ूं, करवा चौथ का व्रत मैं तोड़ूं। तेरे हाथ का पी के पानी, दासी सी बन जाऊं रानी। आज की रात में जो कोई मांगे वो पा जावे रे। तेरे हाथ का पी के पानी, दासी सी बन जाऊं रानी। आज की रात में जो कोई मांगे वो पा जावे रे। हाथों में पूजा की थाली, आई रात सुहागों वाली। हाथों में पूजा की थाली, आई रात सुहागों वाली। चलो झिनकुआ के बप्पा, तुहें देख लिहन चलनी मा। चलो अब रसगुल्ला खाए के पानी वानी पियाओ, चले गटई सुखाई गे गाना गाए गाए। ठीक है मोटकनो, हमें पता है तहार जियरा रसगुल्ला में है, चलो पानी पियाई दी। बड़े जने ई जौन नियर है तौन मेर हइये है।